सड़िया मा फंस गए पायलिया, बलमा सलावरिया सिवाई दा। हाँ, सड़िया मा फंस गए पायलिया, बलमा सलावरिया सिवाई दा। अरे सड़िया पहिरे हम गइलिउ बगियावा, गइलिउ बगियावा, गइलिउ बगियावा। अरे मलिया के लगी गै नजरिया, बलमा सलावरिया सिवाई दा। हाँ, मलिया के लगी गै नजरिया, बलमा सलावरिया सिवाई दा। हाँ, सड़िया मा फंस गए पायलिया, बलमा सलावरिया सिवाई दा। कहन पहिले नीचे उतर मोटकी साइकिल पर से, कहन पहिले नीचे उतर। अरे मोरी मैया रे मैया, तुहैं का होई गवा? का होई गवा तुहैं? काहे हमें साइकिलिया पर से उतार दिहो? अरे मोटकनौ, तू हमार मालिनी होई गयू है, तू बहुत सुन्नर हयू, जो नजरियाई गयू है। करिया भैंस से हयू, कहूँ भैंसियों के टोना लागत है? अरे भैया, कहूँ भैंसियों के नजर लाग है? वही कुल तो वैसे करिया होत हईन। मोटकनौ नहीं का, इन्हें खातिर सलवार सिवाय दे, इनके साड़ी में पायल बाजत है। मर जाओ मोटकनौ, तुसे तो हम वैसे परेशान होई गएन हैं। का तू परेशान होई गयो है? तोरे घर वाले तो देख के हमें जरता है, तू अब जरे लाग्यो है। तू हम का करे देख के जरी मोटकनौ, तू तो हमें वैसे जारे डारत हियो। मोटकनौ नहीं कहे, तू एकदम से हमें भूज डारियो भूज, रोज तुहे शॉपिंग करवाई हम रोज। मोटकनौ नहीं कहे, जौन जेबी में 2-4 रुपया पैसा आवत है, कुल तू रोज खर्चा करवा के फिट हो जात हियो। ई बता दियो छुन्नी गाड़ू, मेहरारू के जौन घटे ई अपने मर्दवे से तो कहे कि जाई हम तोहरे माई से कही। ई बताई दियो, बियाह कइके तू लायो कि तोहर माई दादा? जब बियाह कइके मेहरारू लायो है तो खर्चा न लागे? जब तुहे इतने पैसा बचावे रहा तो का करे बियाहवा किहो रहा? ना बियाह किहो होते, ना मेहरारू आवत और ना खर्चा बाढ़त। तू ई बताई दियो मोटकऊ कि महीना में यहाँ 10 चक्कर शॉपिंग करबो तो कई रुपया हमरे बचे, बताई दियो। अरे घरा में यहाँ और तो खर्चा है कि कुल रुपया हम तोहरे न ऊपर फूंक दी मोटकऊ? तो काहे नहीं ढेर के कमाते हो? अरे जब मेहरारू लायो है तो का मेहरारू के शौक ना पूरा करबो? अरे वैसे मेहरारू नहीं रहती, जब तोहरे लगे नहीं कमाई रहा तो का करे अपन बियाहवा किहो रहा? जब मेहरारू राखे के बूत ना हुआ तो मेहरारू का करे लेके आए? भगवती के लूटू नहीं का, इनके कमाई में यहाँ हरदम आग लाग रहत है। अच्छा अब चलो मोटका यहीं से, और ढेर हमसे बहस ना करो, नहीं तो चार मनई सुनिहैं तो और बदनामी होए हमार। होत नहीं बदनामी, बदनामी होए तब्बे तो बढ़िया है। अच्छा मोटकी, अब ढेर तू बकवास ना करो, अबे केहू सुनिस नाई है और केहू देखत नाई है हमें सबका। अब चुपाई मार के चलो घरे। देखा तो भैया बहनी लोग, ये कहते कि केहू भाई देखबे नाई किहिस। अरे जेका देखे रहते देखी लिस, अब कैसे लुकवावत है हो? अरे के देख लिस रे मोटकी, हमें तो केहू देखाते ना है यही लंगिया। अरे जब तहार अकेलिए घास चरे चली जाती तो केका तू देख पाइबो? अरे हमरे सब्सक्राइबर भैया बहनी लोग सब देखत है, देख लियो भैया बहनी लोग, ऐसा है अंगनू हमरे। अच्छा अब रहे दियो मोटका, हमार बेइज्जती करवावे का यहाँ। अब कल्याण मैया चलो घरे, बताए दीत है। चलो ठीक है, हम चलित है गवा, हाली से लेके आओ पाछे पाछे साइकिल। अरे हे भैया, हमरो बतिया सुन लियो कि साइकिल होत है मनई के बैठे खातिर, भैंस का नाही। अरे हे मोटकी हे, तनिका यह लंगिया सुन रे। बोलो का हुआ है, का सुन लेई? अरे मोटकी, अतना दूर से साइकिलिया चलावत आइत है ना, हमरे बड़ी जोर से भूख लाग है रे। अरे का तोहरे अकेले भूख लागे, हमरे भूख नाई लागे का? तब तो जब हम कहे नी कि चलो चाट चाउमीनिया खाए लीन जाए, तब तो नाई खवायो ना खायो अपना। अरे हाँ रे मोटकी, हमहू कही तो गलती होई गई रे। हाँ, जब नाई खाओ तो अब का करे, कुछ कहा तो है यो। अरे मोटकी, जवन हुए रहा तवन तो होइन गवा, लेकिन भूखिया बर्दाश्त से बाहर है रे। तो कहित है ना मोटकी कि चली जा, छोटकी तो बनाए होबे करे, तो तनिका दुई थरिया में परस के ले आओ तू, एक अपना ताई, एक हम्मे ताई। देख मोटकी, अम्मा अबहीं जनती ना है कि तोहे हम बाजार लेके गए रहन, या अम्मा कुछु कहिहैं, बाबू कुछु कहिहैं, या हमार बहिनिया कुछु कहे, या तहार देवरनिया कुछु कहिहैं ना, तो कुछु बोलो ना, चुपाई मार के खाली थरिया में खा परस के ले आयो। अच्छा, अच्छा, समझ गए, समझ गए। जाओ तू साइकिलिया दलनिया में खड़िया के हाथ मुंह धोए के आओ कोठरिया में, हम खबा लेके आइत है। अरे माई, तू कहाँ से घूमत टहरत आवत हयू? कहाँ यह लंगिया गए रहू माई, घूमत टहरत आवत हयू? दहिजरा पूत, जैसे तू अपन मेहरी लेके घूमे टहरे गए रहो रे, वैसे हमहू गए रहन घूमे। अरे माई, तुहू अन्ना से मैं यहाँ झगड़े के जरिए रथ्यू, हम घूमे टहरे नाई गए रहन। अरे हम तो अपने मेहररुआ के लइके बजारी गए रहन, कौनो सामान खरीदवैया रही। तो ई बताई दियो माई कि का हम अपने मेहररुआ खातिर कौनो सामान नाई खरीद सकित है? जब ओकरे ना रहे तो खरीदे के तो परबे करे ना। अरे भैया अंगनू, हम नाई रोकित है कि तू सामान खरीदे ना जाओ। चलो ठीक है, गए रहो सामान खरीदवावे खातिर, घटे बढ़े तो सामान खरीदे जाए, लेकिन ई बताई दियो कि तहार मेहररुआ मोटकी खाली अपने खातिर सामानवा लाई कि छोटकी और मझिलकी खातिर लइके आई ही? तू माई एकदम अजीब है। ई बताई दो, हम का करे अपने भाइयों खातिर सामान खरीदबे? उन्हें सबका खातिर तो हमार भाइवे खरीदी है ना। अरे भैया अंगनू, तू जियत हुआ तो का सामान नाहीं खरीद सकते हो? चलो मानित है कि तू नाहीं खरीदते उन्हें खातिर कौनो सामान, लेकिन तहार मेहररुआ तो खरीद सकत रही। अरे वो मोटकी जैसे अपना खातिर सामान खरीदिस रहा, वैसे एन्हन दोनों खातिर खरीद लियत, लेकिन वो का करे खरीदे मोटकी, वो शुरुए से हन नसीन है। ई मोटकी खाली अपने ताई सोचत ही और केहू के बारे में नाहीं सोचत। ई मोटकी भतार काटी अपना महीना महीना 10 चक्कर शॉपिंग करत ही और केहू मइहाँ नाहीं बाझी है ई भतार काटी, बाकी सब चला जाए चूल्ही भार मइहाँ। हम माई तहार जब देखित है ना, तब तू वही दोनों के पक्ष लियत हो। और जब तोहरे घरा में तीन पतोह हईन, तो तीनों के पक्ष लियो, बराबर बराबर देखो आँखी से अपने। अरे अम्मा, कभो हमरो मेहररुआ कलंगिया से बोल दीन करो, वहू के पक्ष ले लीन करो। ई बताई दो माई, का वही दोनों तो तहार घर के टहलिया नाई करतीन है, हमार मेहररुओ तो करत ही घर के टहलिया। तू अम्मा दुई मेर देखत ही, उन्हन दोनों के यहाँ दूसरी मेर देखत ही और एका मोटकी के यहाँ दूसरी मेर देखत ही। ए दहिजरू क नाती भगवती गाड़ू अंगनू, तू आयो अपने मेहरारू का हमसे बखान करे? तहार मेहरारू कतना काम करती भगवती गाड़ू, उ तुहू जानत हयो। घर के टहलिया कुल छोटकी करत ही और बहिरवा के टहलिया कुल मझिलकी करत ही, गाय गोरू उ देखत ही। तहार मेहरारू अंगनू तो खाली लाली लिपिस्टिक लगाए के खटिया बिछाए के बैठी रहत ही। अरे हे माई, तनिका भर 2 मिनट यहीं रुकतिउ तो। अब का भा रे अंगनुआ? अरे हे माई, हे तनिका भर यही साइकिलिया पकड़तौ। बस माई, तै साइकिल पकड़ के यहीं चिल्लावा कर। हम तो चलेन अब खाना खाए। जब देखो तब हमार माई कचर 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 हरदम लगाए रहथिन। हमार और हमरे मेहररुआ के तो यह घर में कौनो गिनतिये नाही है। काऊ कही भैया, एक तो यह मेहरारू के चक्कर में है ना, आज सबेरे से हम कुछ खाए पिए ना हन, बड़ी जोर से भूख लाग है हमरे। और एक जनी गए रहिन खाना लावे, पता नाहीं दो फिर से चूल्हा बार दिहिन। चिंकिया क माई, अरे हे चिंकिया क माई, लावत हू खानावा रे कि नाही? अरे ले अउती हो खानावा। अरे का हुआ रे अंगनुआ, का उतना नटई फार फार के जोर जोर चिल्लात हयो? अरे माई, तै फिर आई गई हुइया। अरे अम्मा, बहिरवे से तू शुरू किहा है उल्टा सीधा बोले कहिया। अबे तहार पेट नाई भरा जौन तू फिर बोले चली आयु। दहिजरू क पूत, जब बोले वाला काम करबो तो बोला ना जाबो, हरदम मेहरारू क लइके उड़े रहत हो। देखो माई, हम सबेरे से कुछ खाए पिए नाई हन, पहले हमें कुछ खाए पी लिए दियो, तब तहार जतना मन कहे ना तू उतना हमें सुनाई दिहो। अरे चिंकिया क माई, लावत हू खनवा कि नाही? अरे बेमारी काटू, जान पड़ता जैसे खेते में से हर जोत के आवत हो, उतना जोर भुखान हयो। अपने मेहरारू के लेके बजरिए तो गए रहो कि और कौनो लढ़िया ढकियलत रहो? लियो चिंकिया के बप्पा, लियो खाओ। के कहिस मोटकनो तुहै, के कहिस खाना लावे कहिया? खाना वाना केहू कहिया खाए के ना मिले। 24 घंटा अपने मेहरारू के लेके घूमते रहत हो, न कौनो काम करो, न कौनो धंधा, और लइके थरिया हुरे बैठ गयो। देखो अम्मा, जवन तू हमें कह दो तवन हम बर्दाश्त कर देबे, लेकिन अगर तू हमरे मेहरारू कुछ कहबो ना तो ठीक ना खाए। अरे हे देखो बहिनी, एकर मेहर बसवा का है। अरे बहिनी, हमार दोनों पतोहिया घर से बहरे ले काम करे, और ये भगवती गाड़ू बेमारी काटू दिन भर अपने मेहरारू लेके उड़ा रहत है। हाँ, हाँ, बूढ़ा, हमहू सब जाए थे, जता तहार छोटकी मझिलकी टहल करथिन घर का है। अरे मोटकनो, वही दोनों कमाई करतीन, तो का तू करत हियो? चल देखाई रे तुहे अंगनवा भगवती गाड़ा कि मझिलकी और छोटकी काम करथिन कि नाई करथिन। देख रे मोटकी, देख, सबेरन से दोनों जुटी हैं बनावे में यहाँ। बेचारिन अकेले माजिन, सैतिन, गोबर, पानी, कुल किहिन। अब देख लियो, बनावे बैठी हैं। एक दिन लुलु लुलु कह के बनाई काव दिहिन, तू चली हो बहुत बखान करे बूढ़ा। हम जौन रोजे करी था, वो तोहरे नाई देखात बूढ़ा। का तू करत है मोटका? अरे बूढ़ा, अखिया में डबल ढक्कन लगाई हूँ, तब तोहरे नाई देखात है। चाहे जितना टहल कर डारी बूढ़ा, वो तोहरे आँखी से नाई बिलगात है। बस खाली नहीं दोनों बखान करत हो, छोटकी हमारी करती, मझिलकी हमारी करत ही। छोटकी हमारी अस बाय, मझिलकी हमारी अस बाय। अरे बूढ़ा, कहियो हमरो बखान कर डारा करो। अरे मोटकनो, जब कमावा करबो बखान लायक, तब तो तहार बखान करब। अरे अम्मा, रहा देवा ना से, मैं काहे बोलत है यू? कैसे ना कही रे, बोल कैसे ना कही? ये रोज अपने भतारे के लेके उड़ी रहती, तो इन्हें कुछ कही ना। देखो माई, तू हमें मेहरारू के रोज बुराई ना करा करो। हमार मेहरारू ना आए होत माई तो कहियो चूल्ह ना बरत। बस करो बड़े जने, ई बताई दियो कि जब से बड़की जिज्जी आए ना तब चूल्ही में आग परा है, तब चूल्ह जरा है। और नहीं तो का, ओकरे पहले कुछ नहीं खात रहो, सब हवा पी के जियत रहो। देखो मझिलकी और छोटकी, तै दोनों हमरे सबके बीच में ना बोलो। तू दोनों जनी हमसे छोट हो, ऐसे हम तुसे सबसे बहस नहीं करा चाहित। तुसे सबसे तो बोलत हमें शर्म लागत है, और तू दोनों जनी टाई टाई बोले जात हो। अरे बड़े जने, तोहरे अतने शर्म लागत होत ना, तो रोज रोज अपने मेहरारू कहिया बाजार ना घुमावतो ले जाए के। तुहा दोनों जन का काहे खलत है? मर्द हमार हुए तो हमें घुमाए टहराए तो हमार कौन बेइज्जती है? हमें का करे खले? घर टहलिया तू कुल कई के जाओ, ओकरे बाद मन कहे जहाँ घूमो टहरो। काहे नहीं कुल कमवा घर कई के जातू बड़की जिज्जी? कुल कमवा हमें सबके भरोसा छोड़ के जात हू? टहली जून रहते तो सज बज के निखर जाथिन, और जब खाए बुआ बना ली थे तो वही लागे लौटत है यू। अब आधा तीहा बने रहत, तैसे निखार लेके चली जातू खाए खातिर मोटकऊ। देखित है, देखित है, कि दोनों जनी टपर टपर अपने जेठ के सामने बोलत हयू। हाँ, हाँ, देखित है, देखित है, तोरे बड़ी लाज शरम है। देख लियो माई, अपने तू दोनों पतोहन का समझाइ लियो कि हमरे मुँहे ना लागें। का समझाइ ली रे अंगनुआ, का समझाइ ली? अब्बे हमरे बहुत रिस लागे ना, तो दोनों जन का उठाए के पटक दियब यहीं। हे बूढ़ा हे, तू ढेर का ऐंठा तू हमसे सबसे? तोहरन खाली रिस नाई लागत है, हमरो लागत है। अब तू ढेर हमें कचोइबो ना, तो चली जाब हम नैहरे। चली ना जा तू मोटकऊ, काहे ना जाती हू? अरे हे बड़की जिज्जी हे, साइकिलिया भाई बहरवा खड़ी है, और बड़कऊ से कह दियो, ले जाए तोहे बैठाए के छोड़ आए तोहरे नैहरे। देख लो भैया, देख लो, जितना हम नाई बोलित है, उतने ये दोनों जनी टपर टपर बोले जात हिन। अरे हे चिंकिया के बप्पा, चलो यहीं से कहित है। देख तो नाई केस दोनों टुकुर टुकुर ताकत ही, ये दोनों अपन लाज शरम घोर के पी गए हैं। कहीं तो चलो यहीं से, चलो। अरे हे बड़की जिज्जी, तू कहाँ यहीं से चली है? बड़े जन का जहाँ जाए को तहाँ जाए। तुहें यहीं से कहूँ ना जाए खाए। सबेरे से तू घूमते टहरत है, अब आओ घर के टहल करवाओ तू। मोटकनो खाली सज बज के खटिया बैठ के तू खाहिन का जानत हियो। चलो आओ घर के टहल करवाओ। No, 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 no.